एक बात बताइ दे, चुगली चाही वो परपंच ना करे चाहिए, बहुत चुगली चाही परपंच करत हो। वो हमसे खूब रिसियान है, खूब बोलत रहे, हाँ। हम कहते हमार कोई कोनो पति नहीं भाई, कौन चुगली चाही परपंच किए ना? तुम जाओ, तुम जानो वो। हाँ। ये गया है वो ऐसे ऐसे बात कह के आया मगरे काका के बारे में। एक बात बताइ दी, हमका बदनाम करे में लाग है पूरा गाँव। मैं एका जान लो, हम कोई कुछ कहा नहीं है। एक तो होश में नहीं रहत हवा, ऊपर से परपंच करत हो, ठीक नहीं लागत है। हाँ, तू ही मामला फैलाए का है? कनौलाल के चक्कर में पड़ गयो तू। जब देखो तब चैतराम के नाव ले है, खाली हमका बदनाम करे के कोशिश करते हैं। एका जान लो, उनके चक्कर में ना पड़ो, उनके चक्कर में पड़ो ना। वो कहन कि तोरे बाप के सिवाय कोई नहीं कह सकत है, ई बात वही लगाई नहीं। तू का कहे हो बताओ? का कहत रहे तुमसे बताओ, का कहत रहे वो? मंगरे काका से तू का कहे हो बताओ? हम कुछ कहबे नहीं किए रहे, कुछ हम ओकर नावे नहीं लिए रहे हम। तो हम नहीं जानी थे, कनूलाल दादा बुलाई नहीं, बस चले जाओ। कनूलाल भाई का हमें बड़ा जना जान के उनके लिहाज करी थे, कुछ कहित नहीं है, लेकिन अब हमका लागत है, हमका ई भुलाए जाए के पड़ी कि वो बड़ा जना है। या देखो या, कौन जरूरत रहा तुका परपंच करे? हमार लड़का हो तो आज छठी बरई मूड़न छेड़े हम कह रहे कि कनौलाल और मगरे कह रहे, उनके बतकही मार दो। हम कुछ नहीं जानी थे बप्पा, तू जानो तोहार काम जाने। हाँ, जाओ चुप्पा बुलाए नहीं, सुन के आओ जाए, और वहाँ जाओ तो नहीं नहीं बोलियो। हाँ, मामला करियो तो मामला तू ही जाने हो, हम बोले नहीं बा, तोहार साथ दे नहीं बा। हाँ। हमका बुलाए नहीं तो हम जाई थे, कौन डराई थे, कौन डराई थे उनका? हम जाब तो आइए। हम कहते उठ के चले जाओ, एहला के सुनियो, बहुत रिसियान है। हाँ, चले जाओ, नीक नीक बात किहो। जाओ, जाओ, हमका काला पानी होए खोए तो नहीं जाई। जाई थे, कनौलाल से मिले ली थे और मगरो से मिला कि हमका काहे हमार नाव लिए थे। जब हम कोई नाव नहीं ली थे, तो हमार कोई काहे नाव लिए? जाई थे, हमको डराई थे, जाई थे। आओ, आओ, कनौलाल भैया। कनौलाल भैया, का बात है? हमरे लड़का से, हमरे लड़का से संदेश भेजा है कि जाओ अपने बाप का पठे दियो। बहुत ठीक कियो चला आयो, नहीं हम उतर रहन। हाँ, थोड़ी घड़ी तोहार हम रास्ता और देखित, ओकरे बाद हम सीधे तोहरे द्वारे पाई जाइत। और हम बताई देइत आ जाए, आ जाए हम तुका बताई देइत। आज हमार तो वो रूप देखते हो, जौन कब्बो नहीं देखा हो, कब्बो नहीं देखा हो, का दिखाई तुका आज हम। का कहा है हम तुका? ये बताओ, हम कवन बतकही किहे ना मगरे के बारे में, जो तू पूरा गाँव उड़ाया हो? तो बड़ा चला भाइयो, हम कौनो परपंच नहीं किए। दादा रे दादा, मनई मनई यह कहता है, हो कनौलाल भाई, तू का ही ना कहे चाहिए। मगरे आज भले मानुष का, तू ही कहे हो, ठीक नहीं की हो। एक बात बताई दी, तो भुलाए गयो हो बड़का भाई, बहुत भुलात हो। तू अगर हमसे बतकही ना किए होते तो हम काहे कही? मगरे के हमार कब्बो आज तक तू तू मैं मैं नहीं भा कौनो बात का लइके। अतरा बढ़िया हमार उनके निभात है। और दादा रे दूरी करा दी हो तू। हाँ, तू बाप पूत गाँव भरे लड़ाई मारे डारत हो। हाँ, तोहरा पूत अगर मौका पावे तो वह मामिला करे, तू मौका पाओ तो तू मामिला करो। चाहत का हो, का चाहत हो? तू हमार बड़ा चला भाई हो, गलत बात तो किहो ना हमसे। जब तू बतवाए है, वह हम कहा है, और अपने मन से नहीं कहा है कुछ, हम जौन मुँह बनावत हो हमसे। हम कब कहा मगरे के बारे में, जो तू उड़ाए हो पूरे गाँव मोहल्ला, हम कब कहा रहा? तू हमरे दुकाने बतवाने हो, नहीं बतवाने हो तू हमरे दुकाने। हाय रे दादा हो, हम कब तोहरे दुकाने बैठ के बतवाने? तू बतवाने हो हमरे दुकाने, तू कहे हो, कहे मगरे अपने छत पर खड़े रहे। आय। एक दिन के बात ना है, जब जब मगरे अपने छत पर खड़ा होत है, तो हमरे अंगना में झाँकत है। तू ही कहे हो, दुकाने पे कहे हो। हे चैतराम, हे चैतराम, हे, यह का जान लियो, बहुत अनीत किहे हो तू हो। हाँ, जवन हम कब्बो कोई नाई कहा, तवन तू लगायो है। हाँ, लड़ावे कोई तुमसे सीखे हो, बड़ा बढ़िया लड़ायो, बड़ा बढ़िया लड़ायो भाई। हाँ। हम ई सब बतवाने हो, ओकरे बाद में जब हम ई बात मगरे से पूछ लिहन कि मगरे भाई, एक बात बताओ, तू अपने छत पर चढ़ के और दूसरे के अंगना में काहे झाँकत हो? यह बतकही मगरे से पूछा है। तोरा कनवा भैया पकड़े रही, हम का कहा रहा, यह कहा रहा जो तू बतावत हो। हमसे कहिन तुसे के कहत रहा? जैसे हम कहा, हमसे कनौलाल भैया कहत रहे। यह बात पर कहा रहा कि बहुत जन का हम समाज में देखा है, जेका कौनो काम नहीं है। हाँ, यह शायद घमौनी के बहाने, तई पर घाम निकरा, तई सब छत पर चले जइहैं। अरे छत पर गाँव के मेहरुआ बिटिया निकर के आपन घमात ही। अच्छा। कपड़ा लत्ता धो धो आपन पसारत ही, बैठी है, हाल चाल करथी, बोल बात कही करथी। बहुत जन का देखा है कि अपने छत पर खड़े होई के नाजायज खड़े रही हैं, नाजायज, नाजायज इधर उधर खाली भाई भटर भटर तकिहैं, निहरिहैं। अब का ई काम गलत करत हो तू? खबरीलाल के दुलहिन रहा थी, अंगना मा काम धंधा करथी, नहा धोथी, खाना बनावथी, कुछ करथी। तो क्यों अपने छत पर खड़े होइके और ओकर बाद में खबरीलाल के अंगना और कनूलाल भाई के अंगना में झाँकत हो? कौन गलत कहा रहा? तू कहो रहा नहीं कहो रहा हमसे? अरे हम कहा कुछ और, तू कहो कुछ और। तोरे समझे में फर्क है, तोरो बुद्धि नहीं है तोरे। हम एक बात चलन तू कहा रहा कि बहुत जना मेर होत है, मगर एक तो रहो नहीं लिहन। हम अतरा जरूर कहा रहा कि एक हमरे घर के बगले मंगरे रहत है, जब से खबरीलाल के दुलहिन आई तब से बेचारे वो अपने छत पर नहीं चढ़े। हाँ, और जो छत पर चढ़े क होई तो बताए के चढ़ी है, गोहरा ले है पहले और बता दिया है कि ओ कनूलाल भाई, हम कहबे का, कहीं ऐसा है, खबरीलाल के दुलहिन से कह दियो, ते पर्दा में हो जइहें, हम छत पर आज ही काम करबे हन, आज हम गोहूँ पसरबे हन, आज हम धान पसरबे हन, या कौनो काम होई, पहले बताई दिया था। यही मेर है, यही मेर है मगरे दादा, मगरे बारे हम बतरा नहीं, नहीं बत कही किया और तू पहुँचो आग लगाई दी हो। तो हमारे सुने में फर्क होएगा होई, हमारे सुने में फर्क होएगा होई, और का? हमका लाग तू यह कहा थो। हाय दादा, फौजदारी होई जात, फौजदारी होई जात। मगरे हमका मिले कहीं बड़का भाई, हमार यही मेर का तू परपंच किहे हुआ है। अरे दादा, हमरे बर्दाश्त नाई भा, हम कहा ओ भैया, हम ई सब नाई कहा है। कहीं नाई भाई, कहो नाई है, तभी पूरा गाँव कहाँ चुरत है। हम कहा ओ भैया, अरे गंगा जी उठवा लियो हमसे। हाँ, हम नाई कहा है। अरे हम कसम खाए तैयार होइ गए। तो कहेन कसम ना खाओ, तो उनसे पूछा, हम कहा तुमसे कौन भले मानुस ही बताई सी? तो कहेन चैतराम के दुकानी पे गया ना, तो चैतराम कहत रहे, जब से सुना है तब से हमरे आग लागी गए। हाँ, वैसा ही तो अतरा रिसियान है कि मिल जातो तो तोहार गोड़ तूर डारी थम। या का जान लियो। हाँ। का कहा थो? ए भाई, रिसियाओ ना। हमरे दुकान में तू बतवाना रहा। बा हमरे समझे में फर्क, समझे में फर्क होइगा। तो एक बार बताइ दी, ऐठो ना ज्यादा। ए भाई, हमरे द्वारे से चला जाओ तू, चला जाओ, नहीं तो तोहार बहुत बुरी हाल करब अब्बे, अब्बे बुरी हाल करब तोहार। जाओ मगरे हो, तू मिलके जो हमारे करे को कह रही हो, हम आपन गलती मानी थे, तब्बो नहीं माने तैयार हो। जब तू होश में रहबो, तब चार मनई बला के तब तू का बेइज्जत करब। जाओ, जाओ, देखो, देखो, तेका बाहर आई जाओ। का कहा था? हट! चुप्पा चला जाओ, चुप्पा चला जाओ, जौन करे क होई तो बताइब हम। पर सीधे करब, चोराग ना करब, तोहरे मेर परपंच ना करब।